ए पतोहू, कहाँ बाटू गुड़िया? आज तू देखात ही नाहीं हऊ। रोज सुबेरे ही आइ जात रहू हमरे लगे। कहत हई अम्मा, आज हमार भौजी आवत हई। अच्छा, तबे इतना तू बिजी हऊ, हम कहे का करत रहू? खाना वाना बने नाई आज अम्मा, तोहसे पूछे नाई कि का बनवाई बा, का नाई। अच्छा, का भवा त नाई पूछू, बढ़िया बा बनाई लिहू। पनीर और पूड़ी बनाए है। अच्छा, कहाँ से पनीरिया आई है? इनसे मंगाए रहे न। अच्छा, भले किहू, मंगाए लू, एम कहवैया रहे कि मंगाए ले, भौजाई आवत आटई है, रोज रोज मनई थोड़ा आवत है, कबहू काल का आवत है, तनी इज्जत पानी बढ़िया से किहू, दूध ऊध मंगाए ले ना, खीर बनाई दे। ठीक बा अम्मा, मंगाए के बनाई लेत हई। हाँ, और काहे के खाली पूड़ी और सब्जी बनाऊ, दाल और चावल डाल दे, खीर बनाई दे मस्त से, चुकंदर उकंदर मंगाई दे, सलाद उलाद कुल काट दिहू, भौजी के अपने खियाऊ। ठीक बा अम्मा, बनाई देबे। हाँ, एक तो तोहार भौजी कहत हू तऊ बहुत जरियंगरी हुआ है, पातर चीतर बा। एकदम देख के हमें जरते ही रहत ही। जाए दे, जराई दे। देखा, अगर सामने वाला जरा त तू नगद से रहबू, तू अपना ही नगद होइ जाए। केतना वो जरत रहा, चाहे जवन होत रहे, तू निक निक बनवा खियावा, जय दिना रहई, अच्छे से रहई, बर विदाई कइ दहू, नगद के साड़ी ओड़ी दे दहू, अपन जाए घरे दुआरे, है कि नाई? हाँ। हाँ। अम्मा, तू इतना हमें मानत हू नो, हमरे मम्मी के मनती ना, वही के नाते उनके हम बोलावत है कि देखें कि हमरो बूढ़ा हमरे साथे कैसे रहत हैं। देखा बिटिया, पाँचों अंगुरी बराबर नाई होत है न। अब तोहई हम मानित है, तू हमई मानत हू, सब ऐसे नाई रहत है। यहीं परोसे देखत हू, पतोहू सासू में रोज केतना होत है। और अगर कतऊ हम समझब त कतऊ तू समझबू। हाँ अम्मा। का जरूरी बाटई है लड़बई करे? एक बिटिया मनई खोवत है त एक बिटिया पावत है। अब हमार बिटिया ससुरे चली गई बाटई, त तोहू त हमार बिटिया की नइया हऊ। उहे सब ना समझते ना अम्मा। उहे चीज ना, मनई आपन माने तब ना। सब कहे, "अरे, आपन बिटिया पराई होई जात है, चली जात है दूसरे के घरे।" पूछे, दूसरे के बिटिया त आवत, उही का आपन माने। उहे त। पतोह लोगी त जवाबो नाई दे पौतिन, इतना मानत जानत ही ना, आपन बिटिया जवाबो दे देत है, उलट के बोल देत है। जाए दे, तू जा दालो चावल डाल दे खूब बढ़िया का। दुई सीटी में दन्ना सोई जाए, आवे दे, आवत ही ना, मीठा उठा मंगाई ले ना। ठीक बाटे अम्मा। हाँ, जा मंगाई ले। कह दे बेटा, उहक जाए बाजारे से दन्ना से लेहे आवे, नगद के मीठा पानी कुल मंगाई ले। और साड़ी ओड़ी दे ले, न बिदा ना होत, बताऊ जा बुहऊ लेहे अउबई। ठीक बाटे अम्मा। हाँ, आवत है ना, आवे नात रिश्तेदार रोज रोज थोड़ी न आवत हन। अही दुई चार दिन रही बहुत होए और का। चला कुल सामान वामान रख ले, चली नंदे के इहाँ बैठ के खाई है चक के। ओ आवत है, एक महीना बैठी रही, कहीं ई बनावा, ऊ बनावा, हमहू चली उहीं फरमाई। एक तो बड़ बड़कवा है, इन्हें खूब किसिम किसिम का बनत होए, खाबे खूब है चक के। हमरे लगे 10 रुपये का आए मंचूरियन, दू ठे देही नदियन गाड़े, माँ पेट ही नाई भरत। वहाँ चला 20-20 रुपये, 30-30 रुपये खावे, मजा आई जाए। सोचत है ना बिटिया को लियाए चली, उ चाप्टर बहाई खाई ओई में, नान के बटबई करा, चाहे जहाँ से उठा लिए हम खाई लेबै। ए बिट्टी, बिट्टी रे, कनी कहाँ लुक लुकात रहत है? चल चली बुआ के इहाँ, खूब उहीं खाए है चक के। ने? हाँ, तै ते इतनी चाप्टर है, लेकिन तै दुबरान जात है, उहीं चले खूब खाए ले, हचक के मोटाई जाबे। जोने यहाँ त ई होए कि हाँ, गई रही तब बुआ के इहाँ। हमहू एक तो भुक्खड़ है, हमार भरबई नाई किया रहत। कपड़ा उपड़ा ने एक सेट लाई चलत है, जने तोर बुआ देवावे, कह दे, "हे बुआ, हमें कपड़ा देवाई दे, जींस टॉप, फिराक, लहंगा।" ने मजा आए पहिने में। चल, चल बिट्टी, चल जल्दी जल्दी, बुआ के घरे चलत है। बुआ के घर इतना बड़वार बा है, कैसे ना बड़वार रहे, जौन एखे तोर बाप बा है, कुल कमाई अपने बहिनी के ऊपर फूके से, हमें तो कुछ नाई देस। देखत है, काने में का नकली झुलाए है, गटइया में नकली झुलाए है, ई है। हे बिट्टी, एक ठे बात बताओ, मेकअप वेकअप करे है, अच्छी लागत है? अच्छा, हाँ, उहे तउ न, जौन ओथा रहा, एक्सपायर फिस्पायर उहे लगवाई ले है, काहे से कि पैसा ही ना भाई हमरे लगे। और सड़िए निक लागत है। हाँ। और चले न, अच्छे से जौन कुछ भी रखा रहे, बिस्कुट सिस्कुट न, कुल लाई के खाए न। और ई ना कि तू जाए कोने में बैठ के खाई ले, हमहू के दिहू। और एक त तई हमरे ऊपर परी है, इतनी पातर का है, हाथ पकड़े रहो, लोग बहने उड़ जाबे, गड़हा में गिर जाबे, कैसे हम पाइब? हे मम्मी, सड़िया चाची खो ना। चुप, तै तो हमार बेइज्जती कराए ना उबे, चल के वहीं बोले जिन लागे। लगे, चाची क होय चाहे चाचा क होय, ई मच्छरदानिया ना फेमस बा है, बड़ बड़कवा पहिनत हैं, रोड पे चले लागन ना सब जने कहीं हो देखा हीरोइन जाता है, भले से जेबा में एक्के फुटी कौड़ी न होय। देखत है साया कनी कौने कलर के पहिने है, साड़ी कनी कौने कलर के पहिने है, ये हमरे कहाँ कुछ बटबई क्या रहा। चल आउ। बनि गवा खीरो, जौन जौन अम्मा कहे रहेन कुल चीज बनई लेहे बाटी। अब आवे वो खाली खाई ओई लें, ऐसे तो उनकर कर्तव्य रहा नाई खाई लाए, तबो अम्मा कहे हम बनई देहे बाटी। उनहु याद रखी गई रहे अपने नंदे खिया, ननद हमार बनई बनई कुल खियाए से। हमार बूढ़ा इतनी नगद के खुदे हैं कि कहिन कि खीरो बनैले, पूड़ी तो बनैन रहे, पनीरो बनाए रहे, कहिन खीर बनैले और दालो चावल नाई दे। आज हमार त भौजाई खाए गज गज खुदे हो जाए, आई बाटे नंदे खिया कि हमार नंदिये केतना सेवा करत है, तब वो हमके मनतिन त नाई कौनो ओरी से। जाए दे, ऐसे इनकर जरत रहत है। ए पतोहू, तार भौजी आई गई। हाँ अम्मा, आवत हई। चली पानी ओनी दई देई, ओकरे बाद और काम उम कइले बापन। आओ बिट्टी, आओ, जल्दी जल्दी आओ। अरे, आई गऊ। हाँ, बैठ बिट्टी। बैठे, बैठे। अरे वाह, बड़ी सुंदर साड़ी पहने हऊ। हाँ। है बताई ना, हई ना चाची से मांग रही। अरे राम रे राम। चुप, ते तो हमार बेइज्जती कराई दे, तोका बताई दे रहे। चुप रहो। ए पतोहू, तहार भौजी आई हईन। अरे हे अम्मा, अबे लड़किया हवै है, खरीदे रहे, उन्हें संगा झोला में रखे रहे, लई ले है। लड़कियन झूठ नाई बोलते हैं। धई दे झोलवा, पानी पिए। दुई जने है नंदो। लइके आवत है, पी ले। एक्कई पी ले और पानी आई जाए, ओमन का बा, पानी दाना के का बा। खा, खा, ले ले बिस्कुट खा बिट्टी। हाँ, खात है। हे बिट्टी, ई कैसन करियवा बिस्कुट? लागत है यह कुकुरे खागा खाऊ का, लेकिन नाही, ई त पार्ले बिस्कुट हम सबे खात रहे हैं। खो, कौनो बात नाई। ले ले, ले ले, खोल। एक कटोरिया रची रख दे तू। खो बिट्टी खो, कुछ खाए नाई रही घरा से। कौनो बात नाई, खाई ले जा, और बाटै। खाई ले। धीरे से खो भौजी, ऐसे लागत कबो पाएन नाई है। अरे का बताई, पियास लगा रहा है, खाए हुए नाई रहे न कुछ। अम्मा के पतीले खिचड़ी नाई देहे रहे। ए पतोहू, घरा में बाटै है, हाउ केकवा जौन पन्निया में रहत, वही तोहे देहे खाए बिना, लई आवा, दई दे लड़किया हईन, खाई लेइहीं ना। तू सबे पानी पिए, हम कुछ लइके आवत ही। आवा पतोहू, चलता। धीरे धीरे खा मावा, तू तो मरभख भई हउआ, हमहू ज्यादा गाबर गाबर खाई ना था, दे हमहू के। और एक बात बताई, केक ओक आए ने, हमहू के देही ना कि तोहे खाई ना आवे। लड़के हाउ है, सब लड़के देख के दे, त हमरा लहे, ने? मजा आवत ना खाई में, निक लागत बिस्कुटवा ने। अहे बिट्टी, अगर तोसे ना खवाई ना पेट भर जाए, रखे जाए, पन्नी लियाई है ना हम करिए, हम खोसे है। और तीन चार ठे झोलवा में लियाई है, ये ब्लाउज में ना लेबे, कतौ कुछ मिले भर लेबे, उ त हमार आदत हवई है। जात रहे पूड़ी खाए कुल भरत रहे कोने कोने। पनिया पीबे? खो तई त खाता ही रह जात है, लेडी एस बा तबाऊ। ए दुलहिन, जाए दुन्हा से पानी पिए दे, लइयावा बिट्टी के ना बिस्कुटवा दे दे केकवा वाला। हाँ अम्मा, दई दे, देखा तो एकदम हर भक्क भइन, भका भक्क मारत हइन ए सही। उहै तौ पतोहू, हम त कही तू ऐसे कहत हू अपने भौजी के, लेकिन सही में आग लागे जाए, ये सब खाली बिस्कुट पाई पागल भई हइन माई बिटिया। अपने घरे नाई इतना खातिन, दूसरे के घरे चली जाई, सोची कितना पाई चाप ले ला पालप हम। जाए पतोहू, होत है, जब जेकरे नाई आटत त का करई। तोहू देखा शुरू शुरू में आई रहू, कौनो चीज आँखिन नाई देखे रहू है, यहीं आऊ कुल चीज देखे लागू, अब त तोहार कौनो चीज ये खाए जना मना ही नाई के है। हाँ, अम्मा, कि नाई? कहत है ने, जौन शैम्पू और कंडीशनर रखे हऊ ना, कुल हटाए देना हऊ नियमे से। अच्छा। ने जाइए, सोचिए शैम्पू के, सोचिए कि कंडीशनर के, सोचिए शैम्पू ही है, कब धक छोपिए। अच्छा, ई बात कबो आँखी तो देखे नाई है ने सही। लगावे दे पतोहू शैम्पू कंडीशनर, कवन बड़ी बात है, कम हो जाए और मंगाए देबै। नाहीं अम्मा, हटाई दे, इतना महंगा महंगा मिलत है, इनकर सही मुड़े में देख ले, वो ढील अइसन बलबलात हन कि पूछबई जिन करे। छोड़ा पतहू, एके तोहे बात कही, नेवर न लागे ते। देखत हू, जवन मीशो पे सड़िया 100 रुपया में मिलत है। हाँ। कजनी केकर लागत मांग ओंग के लइके आई हैं, हम त कही नहीं के है, हम कहे बड़ी निक साड़ी पहिने हऊ, आजकल ट्रेंडिंग में बाटे। त बिटियवा कहत आटे कि चाची मांगे हईन है। बताए जन करे लगे 100 रुपया ना आई, आठ मांग लीन, दूसरे के धोती पहिन के आवे बिदा। बिटियवा उनकर उगुल देस कहता चाची से मांगेन है। अउ अपना कोसई लागिन, का बताई दे, का बताई दे, हम समझ गए तनई में। जाए दे, लड़किया हवे, ओ लड़के जानता हू, झूठ ना बोलते हैं। सही अम्मा। हाँ, लियावा दे दे लड़कियन खाए, अउ जा अंदर पनीर सनीर बनाए हो, खीर उर बनाए हो, खियावा, के का भी न बनाबा। कम से कम अपने हियाँ नाई कौनो चीज की आँखी देखे, नहीं देखावा। ठीक बाटे। अउ जे कुल देखे नाई रहत ना दुलहिन, कतौ पड़त त फाट परत है एकदम। हाँ। हाँ। देखत नाई हो। लइ आवा अंदर में बा, उहीं टेबल अब दइ दे ना। चलते ही उनकरे लगा बैठे, लइके आवा। ठीक बा अम्मा। अउर हाल चाल बिट्टी ठीक बा? भले बा। अच्छा, चला नगदई चाहे। अरे दुलहिन आइ गई, दइ दे, दइ दे। एक का देता हूँ दुलहिन, दुनौ दइ दे। लो बिट्टी। एके तोर, एके हमार। ये तो उ लड़किया भाई हैं ओकरी साथे साथे। एके तोर, एके हमार करे बिदा। ये तो और कलेश बहुत है। ये बिट्टी, अपन वाला रख दे क्या? तो पापा जिदिया जात हन कि हमें ई चाहे, ई चाहे, और इतना हमरे लगे पैसा ना आइ रहा था। दे देबे ई है। ए पतऊ, जा तू खाना वाना के व्यवस्था करा। सलाद उलाद काटा निकाला। ठीक है। गिलसिया उठाबू तब न पिए। हाँ, उठाए तो रहे, जा तो अंदाज नहीं मिले। हाँ। झोलवा कहाँ है हमार? हे भगवान, खाइ ले, खाइ ले ना। अरे नाही, रहे दे तू, पेट सेट पिराई लग। ए बेटी, तू रख दे, हाँ। बेटी, तू खाइ ले बिटिया, खाइ ले तू। अरे जाए दे, पेट पिराए लगे, बेटी खा। नहीं, खाइ ले। हाँ, वह नाही। कैसन खाली खाली टिफिन लइके आई हऊ? आई पकड़ा देखी ते। अरे ओ ननद भी तो अपने लिए आए रहे हैं, ई उनका फेवरेट टिफिन हवाई है, ले जात रहे स्कूले ना, हम कहे ले है चली दई दे। कैसन ही मार झिल्ली झोला कुल भरे हऊ? अरे हवाई है, कुछ सामान हवाई हमें जरूरी रहा, ले अच्छा। आए। खाली खाली झोला बजारे जात रहू का? अरे नाही, चली आए वैसे जल्दी जल्दी में। अच्छा, जा जा तब बैठत जा, खाना वाना निकरवावत ही ने, पतोहू से कहे है देत हिन। अच्छा, का बना बा है? हमरी जन पनीर बनवाए हइन, खीर बनवाए हइन, और दाल चावल, पूड़ी, सलाद। बस कर, तू रहे दे, चलत हई हम खाई लेबै ने। हाँ, जा जुही बैठे जा सोफवा पे। हाँ, चल बिट्टी। पतोहिया हमार सही कहत रही, ए सभी त एक उहई हाल बा, दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखई। एकदम ए सभी हईन दलिदरई, देवाई देहे खाए भी दे त धई लिहिन झोला में। ए मारा। बाप रे बाप, कितना कुल सामान बन बिट्टी, सोचत है कुल भर ले क्या? अरे, कई कई ठे बा है कुल? हे भौजी, हे, एकदम चोट्टी नहीं हऊ का? का कुल चोराए जात हऊ तू? चोरावत नाई है। छुआ जिन त, कहे चला खाना खाए ले, त ये क्या करत हऊ आई तू? अरे खात हई ने। ओ का का कुल भरे हऊ, देखी तनी त। अरे कुछ नाई भरे हई। हमरे घरे में आए के तू हमसे छोड़बू? अरे छोड़ा, हमार लाई साई बहाई है, तू लाई लेबू। तो देखे दे ना कौन लाई है, छोड़ा देखी हम। अरे रहे दे हे। ए, छोड़ तू ना। अरे मोरी माई, बताए तो कुल हमार क्रीमिये पाउडरवा चुराए जात हईन। एकदम चोट्टी नहीं रह गई है का? अरे चोट्टी नाई है, ये लगावे भी दे लेत रहे। लगावे दे ले, तोहरे जरा सुलुक रहा का एकदम? दे दे तू ननद। छुआ जिन तू, रह जाए दे। आवत रही 1 किलो मिठाई ना ले, एक पौआ त ना यार तोहरे, 1 किलो के तो बात ही छोड़े। छुआ जिन कुछ, आहे एकदम कुकुर होई गई है। इनकर बिटिया ओकरे साथे साथे कुकुर भाई बाटई। का भाई बे माँ बिटिया? तू ना पैदा कर पात हो, इही के नाते का? पाइन की खाई ना, हमार बुढ़िया हमें बतावत रही, झोला में भरेगा उ भका भक। का भका भक झोला में भरत रहे है? कहत रहो कुकुरी खगा है, बिस्कुटे का भर लू भका भक मार के। तो का हो, हम ना जानत रहे है, तू सबे बड़ बड़कवा है। ऐसे लागत कबो आँखी ना देखे हैं। का छुए जात हऊ कुल तू? मिट्टी जेबा बा? जेबा ना, झोला में भर ले एक ही। जा दे बिट्टी, तोरे लगे कहाँ जेबे भारे खाए ना। खाई ले रे भर जीन। ये कुल अपने नैहरे सीख के आए हो, तब हमरे माई के साथे ऐसे करत हू। ले ले कुल, ले ले, मुड़िया ना ले तू, ना ले मुड़िया। तो का भवा, खाई ना? खाई नहीं, यही विदाई हऊ का? उठावे में दिक्कत होता है, जाए दे तू। तोहार अम्मा कहे रही ना, ई नाते हम यहीं रख दे, अब हम खाई लेबै तब लई जाबै, गठिया के भर लेत हई। जैसे अपना है, उहे सहूर अपने बिटिया को सिखाए हैं। का सिखाए है अपने बिटिया के सहूर? जे लागत कबो आँखी ना देखा, और धोतिया केकर मांगे रहे तई? कहाँ के से मांगे रहे, हम अपन खरीदे रहे 500 का। 500, 100 रुपया में ई सब मिलत है। आय हऊ बतात हऊ 500 के। ता बिटिया कह दे बुढ़िया के सामने कवन इज्जत रही हमार अब? ई त और झूठा लेहे आए हैं। झूठे लेहे आए हैं। त चला खानवा देबू कि नाहीं? हाँ, तोके धरा चला देई। हाँ, चल थई ने। एकदम लुकियो कुकुर भाई हैं, छोड़ा। हाँ, हमार हथवा गोड़वा तोड़बू का? छोड़ा। हथवा गोड़वा ना तोड़त है, धरा के। चला उठा, अभी यहीं बैठे के ना बैठे। जल्दी से आवा बस। ला, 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 बोल दीन उही में। बिस्कुटवा हे बाहर बिट्टी चलाऊ, झोला में भर ले आऊ। ए पतोहू, खनवा दीहू? हाँ अम्मा, खाना वाना दई दिहे। अपने भौजी खियाऊ न। ए अम्मा, खियाए का, पूरा पूरी ऐसे चुकई नाइन माई बिटिया दुनो जनी। अरे जाए दे तू बिटिया, आखिर बनाए रहू नहीं सब बिना ना, हमें जानत हू हम पूरी नाई खाती, भल भइन से खाई नाइन है, त का भवा है? और सेंकी दे, छान छून दे, और अगर खाई ते का दिक्कत बाटे? एकदम राक्षस भइन, भरे चली जात हइन, पता ही नाहीं चलत कहाँ जात है। ऐसे नाई कहे के, खाए दे जितना खात है, नाई हइन त खाइन न। अब जवन चीज मनई नाई खाए रहते, कबहूँ पावत है त टूट पड़त है, खाए पिए दे। ए पतोहू कहत है, तोहे कौनो चीज के जरूरत होए त बतावा, लेहे आई। हाँ अम्मा, कहत रही लकिटिया बहुत पुरान होइ गयो, हमके तनिस बड़ा के बनवाई दे और। चला बनवाई दी, हम तो कहिए से तोहे कहत ही, तोहन कहत रहू, रहै दे अम्मा, रहै दे, पैसा बचा रहै दे, चार चक्का लेइ वाला हन तोहरे ओ, त हम सोचे कि बचा रहै देई। चला, जब तोहार गटई छूछ बाटई है, नान के पहिने हऊ, पहिले ई जरूरी बा कि चार चक्का जरूरी बा, त बादउ आई जाए। अरे बाप रे बाप, देखा राची बुढ़िया के, एक आखर कह देस लॉकेट बनवावे बिदा, त हाजिर होइ गई। एखे हमार भतार बहाई है, भलू बुढ़िया से नाई कहे त अपने भतारे से कहे, तबो एखे नकबुल्ली नाई बनवाई पावत है, चुटियन के चाल बनवाए बहाई है। हाँ अम्मा, अच्छा नाई लागत, देखी तने पड़ोसन के, इतना इतना लॉकेट लटकाए रहथिन। हाँ, उ त बा, आन पड़ोसी सब लटकाए रहथिन, हमार पतोह नाई पहिने बा, नीक थोड़ो लागत है। चला तोहे ई बनवाई देई ना। ठीक बाटे। अउ गरमा ताटे इतना साड़ी ओड़ी जिन पहिने, मैक्सी पहिन ल ना। कुल तोहरे मुँहे में देखत हूँ लाल लाल दाना निकरि आवता। इतनी निक पतोह हमार मुरझान जात आटई है। मच्छर काट लिहे बा कुल। मच्छर काट लिहे बा। के कहत तोहे कि वहीं सोवा करा, मोटीन ओटीन जलाई लेवा करा, एसी चालू करके मस्त से सोवा करा। जा तू आराम करा ना। ठीक बाटे। अब हाँ संझा का यहीं माजे बिना ना। हाँ तब का। सीले यहीं माजे तो मजही तू जिन माजू धोऊ। ठीक बाटे अम्मा, जात। हाँ, और उनका खाए पिए दे, अपन रहे दे, कह दे आराम करई। हमार एक नोहरे पतोह बाटई है, एकदम आफत कई देहे हैं। बाप रे बाप, कहत है ना आराम कइले, बतावा। अब हम बर्तन माज के आई त हमार बुढ़िया कहत के जा कपड़ा कचारना हुआ, झाड़ू मारना हुआ, संझा होता है, छठी मनई आई ही। और इनकर बूढ़ा कहत है जा आराम कइले, एसी चलाई ले। अरे साड़ी ओड़ी बिदा कहत है, एखे हमार बुढ़िया बहाई कहे जा मांग के पहिन ले, और एखे हमार नटुल्ली बहाई बताइ दे सबसे बेइज्जती होई बा। अगर जाई हमरे घरे अगर बोले लागे तब और का कहत हिन है, चली चढ़ाई बढ़ाई त आग लगाई। अरे अम्मा, का करत हऊ? का करी, हम इहे दिन भर बैठी रही त अपन घर दुआर रखाइत है, नौकर चाकर हा न बहा, यहीं बर्तन सर्तन मजही, काम धाम करिही। उहे पतोहिए कहे जा तनी आराम कर, झूठे धोती सोती पहने बाटिन है, मैक्सी पहिन ले चाहे है। हे अम्मा, हमार नंदो मैक्सियो पहिनत हन का? हाँ, तब का न, पहिले पहिनत नाई रहिन, लजात रहिन, कहिन ना पहिनब, ना पहिनब। ओकरे बाद हम नाइटी लिया के दे देहे, मैक्सी लिया के दे देहे। उनकर सपना रहा नाइटी ओइटी कुल पहिने के शौक रहा। हाँ अम्मा, ई त बा है। हाँ। वहाँ रहिन है, टिकुली तक नाई आटत रहा, रच के बिंदी। हाँ, कुली बिदाह का सिकत रहिन। अच्छा भवा तोहरे भरा जरा बहाई अपन करत हन सौ सिंगार। हमरे हियाँ त एक हफ्ता में चार दिन मनई होटलई में खाना खात है, घरे में नाई खातिन, आधा से ज्यादा दिन बहरई। नाश्ता पानी, नमकीन समकीन कुल डब्बा में इतना भर के धरा बा कि सड़त जानी ले पतोहू, केहू पूछत नाई। शुरू शुरू में जब आई रही न तोहार ननदिया, कुली चीजी बिना सेहकत रहेन, कौनो चीज ये पावे त इहो आँखिन नाई देखे हईन तोहरी की नहीं है। लेकिन एकरे बाद जब रहइ लागिन यही कुल चीज जानिन भरा जरा, अब त उनसे खवात नाई कुछ। हे धरा अम्मा रहत है। सड़त नमकिनिया। अब जैसे केहू नाई पूछता, नौकर चाकर हन, सीला उला आवत हन, उनकर बिटिया आवत हिन, हम सबे दइ देइत हन उनका। नौकर आवत हन, काम वाम नाई करतिन, काहे नंदो के बा है क्या? नाही बाटइ ओटइ नाही, आज नाही बा, कल त होबइ करे। अबइ न होवइ ही ओन्हन, कहित ह ना, त कहत हन कि अबइ 2 साल लड़के उड़के न होबे, एंजॉय करबइ। बाप रे। हाँ, अबइ हमार बेटवा पतोह सब घूमिही ओकरे बाद। अच्छा, हे अम्मा, लॉकेट वॉकेट बनवावे कहत रहिन, बनवाबू का? इनकर कान है कि पैजामा, सुनत रहथिन कुल चीजे। हाँ, लाकिट बनवे बिना कहत रहे, हमरे पतोहिया के एके लाकिटिये बा, तउ पहिने बा, थोड़ा हलुकार बा। अब जान थू न दुलहिन रान परोसी अगर ओजन पहिन लेथेन, आपन हलुक पहिने था त नाई अच्छा लगत है। अब इतना बड़ बड़कवा है, हमार पतोह एके झुन्ना झलकाए रहे, नकली त ना झुलावे के नौबत अउतइ हमरे पतोहू के, लेकिन इतनी नान नान ना जमतइ, बड़वार बनउबइ ओका भी न, मस्त बनवाउब एकदम। हे अम्मा, रहे दा बाई, अबे कौन जरूरत बा है, एक गटम त परा बा है, अब हाँ अचानक के बीमार उमार हो जाए त कहाँ से आए पैसा? चुप रह तू बहिनी, एक के बीमार उमार होइ जाए, इतना नाई दिन गिरा बाटइ, सबका हेल्थ इंश्योरेंस कराए है जानू, केहू भी अगर बीमार होइ जाए त सब जने के 10-10 लाख, 20-20 लाख के झंखाई के ना आए ने। बाप रे। इतना कुल हमार बेटवा और हमार भतार व्यवस्था करे हन। तू ओका बिना जिन सोचे। ई बुढ़िया त और हमार त सुनतइ नाई बा है। हम खुदा कुकुर है बकबकात है आइके बैठ के। नाही अम्मा, वो हमार मतलब नाई रहा है। जा तू खाऊ। हाँ, खाए है। जा तब आराम करे ना। हाँ, जात है। हमार बेटिया देखा, एसी पाए बा, टांग छितरा के पसरी बा है रड़वा। हाँ, जात है अम्मा। जा वहीं अपने बिटिया बगल के कोही तो हूँ ओलर जे ना। हाँ। और एसिया बंद कइ दे। बिल आए झउआ भरे का। हे अम्मा हो, एक चीज हम भुलाई गए, नमकीनिया दे देबू हमें? नमकीनिया तू का करबू, बीमार होइ जाबू। कहिए के धरा बाटइ है, नौकर चाकर के दइ देबइ। अब का तू नौकरानी हऊ है जौन तोहे दइ दे? उहे समझ ला और का हबइ करे हम। हाँ? कुछ नाई अम्मा। हाँ, उहे न चीज ये कहत है। अब का तू नौकरानी हऊ, जाए लगबू तोहे नया नया पैकेट खरीद के देबइ ना। हाँ। 10 किलो खाली ब्या, खराब होइ जाता, टै दइ देब नौकर चाकर आपन खइहीं। नहीं अम्मा, हम आई जाई दू। तोहे न देबइ, नुकसान होइ जाए। हे अम्मा, हऊ थैलिया में सही रहा है? उ थैलिया में का त ठीके रहा, लेकिन कुकुर मूड़ी नाई दे रहा, उही के नाते तोका वहीं छोड़ दे है, खाई त नाई लिहू। अरे भाई, झूठ बोले तो बेइज्जती करे बुढ़िया। नाही अम्मा, नाई खाए, उ हम सोचत रहे ना लेहे जाए, सझवा कहीं खाबे। अरे ओका जिन खा रही, बीच होइ जाए। नाही, तब ओकरे बाद आइन है नंदो उठाई ले गइन खाई। लेकिन तोहर बिटिया देखे भकर भकर मारत रही, कहाँ से ले रही नमकीनिया? कतौ कुकुरवा के जुठरवा त नाई खाइन, बस देखू, पानी लेके जाबू लगे त ऐसे ऐसे करे लगी ही, रही बीचे होइ जाए। नाही अम्मा, देवाई दे तू नमकीनिया, बड़ा जोर भूख लग गई हमरा, जाना था। हे बहिनी, तू सब कुकुरे कुकुरे के जुठारा नाई छोड़, तू ले जे खा, वहीं पर नियम बाटे। ठीक बा। तब जौन बिगड़ा 10 किलो लेहे जला दे जाऊ हो, पियर की बोरवा में बा। नाही अम्मा, ऊ का करब? हाँ, जितना मन उतना खा, तू काहे ना सेब संतरा फ्रिजियम बा लइले खाइ ले ना। दुलहिन बड़ा तत के मोहबावत हू, चाहे तेके छितवा में आई जाए तोहरे मोहे में। नाही अम्मा, उ तो हमार आदत हवई है। अरे इतना बड़क मोह जिन बाबा करा, कौनो मनई देखी खुश होइ जाई तार मोह देख के। होइ जतन तब एक त बानर सब करे हम। अरे बाप रे, कहत हन 10 किलो लेहे चलत है, चट्ठे हन है खइही अपन। मम्मी मम्मी करत हन, देवाई दे, देवाई दे। ए पतोहू, एसिया बंद कइ दे, बिल आए। अच्छा, अम्मा जात हई हन। हाँ। एक तो एक मिल थूक चुआवत है, एक मिल टेपरी है वही है, जवन के नगद रही वही लेके आई है। चला ठीक बा, जाई खाए ले सेब ओब। हाँ, अब हाँ, अब पनीर ओनीर खाऊ, सुनत ही 21-22 पूड़ी मार दहू, एकदम मुँहा बाबू तब हथवई ना देबई, जान लेहू इतना बड़ा बड़ा मुँह बाबू त। अरे नाही अम्मा, कहाँ हमरे जनाबई के अर्थ है? अरे सुने तब पतोहिए मार कहे से पचासन पूड़ी छाने रही, महतारी बिटिये मारू सपर चट कई दुए मारा, कबहू पूड़ी नहीं पाए रहू का। अउ सड़म्फा सुनई थे, तोहार ननदिये बतावत रही, बुरा जिन मानू, तू 10-10 किलोमीटर नेवता खाए चली जातू। बताऊ जिन सही बताऊ, मेहरारू होई कि कुल तोहरे ऊपर नाई शोभा देत है। नेवता के नाम पे दूर दूर भाग जातू तू। हाँ, डमरुअल चली जातू तू, सिकरारल नेवता खाए। नाही अम्मा, वैसे ही कहत होही। चल निकल। अब बात आई त खसक लिहिन, इनकर त ऐसे मुँहे बेइज्जती कराई, तब नगद बा। ए पतोहू, पतोहिए कहि देई, एसिये बंद कइ देई, बिल आए झउआ भरे का। कहिहैं फ्रिज में टकटोरे, कहि देई हटाइ देई। का भा अम्मा? ए पतोहू, गई है ना फ्रिज में सेब संतरा निकाले बिना। जात हई, हरकब ने। हरका फरका जिन, फ्रिजिये में से और कुल जवन बढ़िया बढ़िया सामान हो कुल निकाल ला, पता लग भर लें झोला में तब। काहे तू उन्हें बताए दू तब से? हम कहे जा सेब ओब खाए ले, अब हम मन टोवत रहे, हम कहे चला कहि देई रिश्तेदार अहिन त ई ना जानत रहे सही में टूट परिहीं। जात हई कुल झोला में भर देब, उठा के धई देबे। हाँ जा धई दे, वही फ्रिज स्रिज में अंडा फंडा कुल रखा बाटे है, देखी कहीं ला बनवा आमलेट कौन भरोसा चोराए ले जाए झोला में भर के उ। देखत नाई हऊ, इनकर बिटिये जब से एसी पाए बा, छितराए टंगरी सोई बा। जना कबो पाएन ना है ना आखी। आजकल इतनी गर्मी ठंडई पाए बा, एकदम टंगरी फैलाए के छितरान बा। छोड़ जाए ना, हम जात हई तब भर के धई देई ओके। हाँ, और एसी बंद कर दे, बिल आए ढेर का। जात हई तुरंते बंद करब, काहे तू टेंशन लेत हऊ? जा। हमारे भतार चले भरे लाइट बिल आवे। उहई तऊ ना। अपने भतरो के कह दे खाना वाना खाई ले बेचारू के। बेटवा हमार दिन भर कामे में बेहबल भा रहत है। चली देखी काऊ रखे हइन है। बाप रे बाप, अंडा रखे हइन का? ई क्या हवई है? अरे ओड़ा पाव, ये सभी तो एकदम बाजारे के नइये खात हैं। सोचत हई ने, आय पेड़ा कनिके जुठा के रखे बा हई है। चली आमलेट बनाई खाई, क्या मजा आई जाए। के तोहके कहे सी कुल छुए भी ना? अंडवा का ले है? धरा, धरा उहे हाथे, जौने हाथे निकालू, धरा तुरंतई। अरे दीदी रुका, भूख लाग बा है, खाबई। भूख लाग बा, खाबे, खाऊ ना है का पनीर पूरी? अरे कहाँ हमरे पेट में जनाबे क्या था तनी के? इतना पूरी पेल लीन, इनकरे पेट में जनाबे ना की है। कैसे बोलत हो तू? कैसे बोलत सहूर ना आई बा है, जैसे नैहरे में बोलत रहो वैसे ही बोलत हो। तोहरे बहुत सहूर बाटे, आए हो दूसरे घरे आराम से खा। हाँ, आराम से खा, का भवा बा है? नन नन बा है, दूध बनाई देबे तबे तो जनाए हमरे पेटे में। ज्यादा जिन बोला समझू, दूसरे घरे आऊ इज्जत से रहे। अच्छा दा, जाई। कह दे, धरा अंडा पहले फ्रिज में, तब तोहे बताइत हम। आए हो हमार नाम खराब करत हो बूढ़ी के सामने कही कही के। ओ नहीं तो कहिन है, जा जवन है खाए पी ले फ्रिज में से। ऐसे वो कहत रहिन, तू उनकर बात मांग के चली आ, वो खाए भी दे। तो का भवा, जात हई बनाई लेवे ने, गैस ऐस तो बाहर है। का कहिए एकर भौजाई कबो कौनो चीज आँखी देखे न नाई बाटई। अच्छा चला, तू तो और हमें तो खाए नाई देत हऊ है। वहाँ रहू तब झपट लेत रहू यूं। का भा पतोहू, का बतिया चिल्लात जाता, बहरे लवात जाता? अरे अम्मा, वहीं खाना खाइन, ओकरे बाद कहत हइन हमें अंडा बनाई दे दू ठी। अरे बहिनी, तोहर पेट हो भरसाइन, छोड़ भवा बाटे छिनारी के। भूख लग गवा अम्मा। हला ले तू काम है, है कुल भर ले, भर जाए एकदम पेटवा तोहार। पातर चीतर कहू खाए भी दे छिनारी के, बनाई दे पतोहू अंडे वाली बात बा, दू ठ बनाई दे तू काहे न। दे। अंडा बनाई दे, भुजिया और ओकरे बाद पाव दे दे, भुजिया पाव खाए ले, खाए दे तू काहे न। का तू लड़त हऊ, हरावा है सुना। देखा, अब दुइ दिने बिदे आई हैं तोहरे हियाँ, खियौबू पियौबू जइहीं, नामई करहीं। नाम तो करबई करिहे मम्मी, पर ओमन के नाई है इन्होंने कि नाम करई जाए के। या देखत हऊ, एहू सब चरखी भई हइन है, जब से तोहार भौजाई आई बाटे। गई, चला गौरैया उरैया घरे आवे, चाहे लक्ष्मी आवत हिन। वैसे जब से तोहार कदम पड़ा बा, तब से देखत हऊ कितना घर दुआर बन गए, गाड़ी घोड़ा आई गए बा, कुल नगदई नगद होत आटई है। तू बढ़िया बतावे बा। कि बहुत गलत करत हऊ कि फ्रिजी में उधरा बुधरा, लूकी कुकुर खुदई भाई बा देखत हऊ। हम त अच्छे बिदा कह दे, पतोहू जाए सेब संतरा कुल केला फेला बा खाई ले। ना जानता ये साग लाग बा खाई कुटतई मान तुरंतई फिर बुकाई जाई। कहाँ कुल जात रे शरीरिया थई सही जाता। पता ना कहाँ कुल जात आटई इनकरी। अच्छा खाए दे जो अपने भतरा के पूछ खाए। बेटा हुआ हमार तो बतिये ना सुनतई। पूछ अगर खाए दे दे खाए। ठीक बाटे। ए सैया, हियाँ आवा यार, तू तो दिन भर लुक लुकात रहत कुकुरी के नइया। आवा जल्दी। का भैया रानी? चला खाना खाई ले। खाना ना यार, आज हमार रोमांस के मूड बा। हमेशा छिनरई जिन करा करा, कोनो टाइम टेबल होता, चाहे जब तू हो जब से तू हमरे जिंदगी में आई हो ना, एकदम मजा आई गया बा। ओकरे पहिले तो लुक लुकात रहा। अरे, ओकरे पहिले हम छुछुआत रहे। एक्को लड़की छोड़े नाहीं रहे गाँव में। लेकिन जब से तू आई गई ना, एकदम स्टॉप लग गए। कौनो हाईवे वे देखात नाहीं बा, खाली तू ही तू देखात हऊ हर जगह। हाँ, तो अब खाली हम ही हम देखाऊ चाहू, बाबू के देखाऊ। अरे, तू ही देखात हऊ। बाप रे बाप, हो देखा इनके दुनो जने का में कितना प्यार जमाता है। एक हमार आदमी बा है, पी के उल्टा रहे में पूछबई न करे। एका ससुइयो इतना मानत है, एका आदमियो इतना मानत है। कवन बात बा है, कनी कौन करम करे रहे कि इतना अच्छा घर दुआर पाई गई बा है। अरे छोड़ा, चलत है नंदोई के लाइन मारो के जान हमरे ऊपर फिदा होई जाए। चला तब जल्दी से खाना निकाल। खनवा रहे दे तू, दा कमरिया पकड़ी। चुप रहता, तोहे तो हमेशा नशा ही पकड़े रहत है। हाँ, देखता दुबरान जात है एकदम। और नंदोई, तोहसे तो मिलबे भूल गए। चला तू से मिल ले, हम खाना निकालत है। हमहू चलत। नहीं, बतियाइल तब आवे। काहे? और हाल चाल ठीक बा है? ठीक बा। बतावा और? हाँ, ठीक बा है हमरा। अब हियाँ के त आए हैं। बड़ा जालीदार पहिने हऊ। हाँ, तोहई बिदा पहिने है। लौकत ही स्कूल। एतना दे गाड़ू और लगता है ना, दे सुनाई भरत कायन कर। और तोर दतवा ठिकान कि नाई? अरे काऊ भर रहा जौन हमार दतवा ठिकाए? अरे जौन पियर पियर एतना गैपवा बा। अरे उ छोड़ता तू ता और तोहार खपचा है इस बात अब कलुआ बाना रे से। मेकअप करे हऊ, के जान धोई देत पहचानबई न करी। अरे नाही, अच्छा लागत है ने। हाँ, बड़ा। एने दिगाड़ू तो हमें भावा ही नहीं देत है। 200 रुपया फूक के तो मेकअप करवाए। को? हाँ? बताए हो तो तोहें साया देवाई देई। काहे पहिने नहीं है क्या साया? ए, साड़ी अलग ही चला था, साया अलग। अरे ऊ अच्छा बा है, वैसे सब पहिनबे करत है। तो हम मेहरारू नहीं पहिनत का? है हटा, पचा पचा मुँह गन्ना तोहार बंजन वंजन करे ना हो, खाली आ, आ, आ कई देबू। जाते ही खाना खाए मेहरारुआ निकाले बा। बाप रे, मेहरारुआ के पीछे जात हन न दिगाड़ू। हम तो सोचे हमें पटा ले ही, इतना घास ही नहीं देत हन है। छोड़ा जाए देता।